वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। रोक, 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 चाचा देखिए, इतने बैठा है। का हो चाचा? का भैया? कैसन ये पुलियो बैठा है? अरे सवारी अगोरत है यार, कौनो टेम्पू वम्पू अउते ना है, बजारे जवैया है। बजारे जवैया है? हाँ। अरे तो मर्दवा जवानी वैसे लंठईपन में बिताए दे, अगर कमाए धमाए होता तो हमने के गाड़ी खरीद होता। तोहरे उम्र में हमने चार चक्का ले, देखा दू चक्का बुलेट ले है। तो सारे बुलेट ले है तो अपना बदे ले है ना, जाता काहे तोने हम्मे ऐसे का कहता, हम थोड़ो कहते हम्मे बैठाए चल। अरे कमाए धमाए होता जवानी में तो तोहू खरीदे होता ना। चल तोने कमाते है तो अपन लई चढ़ा, हम तोने से ना कहते हम्मे बैठा के लई चला। तू तो चढ़बे करब। जा चढ़ा। को मतलब कहीं लिया लेते हैं? लिया चली? हाँ। ए दादा, आओ बैठा, हम लोग चौराहे पे चलते, लिया चली तोहें। नहीं रहा, हम तोने बुलेट पे ना जाब। आवा बैठा मर्दवा, चल, चल, चलते ही बार बैठी जा। अरे जा तोने जा। आवा मर्दवा, आवा, आवा। जा बे सारे तोने और बीच में कुछ कहे लगबे। नहीं, कुछ ना कहा, बैठा, बैठा, आवा, बैठा। बेइज्जत करत है सरऊ नहीं तो। बैठा। बैठो चाचा। चल झिंगन। ओ यार, अगवा पुलिस वाले चेकिंग लगाए हैं। चेकिंग लगाए हैं? हाँ। बस पुलिस वालन के देख के गांड फाट गया, चलत है दुनू जने लाइक बुलेट। यह हमें जौन कहत है कि जिंदगी भर घूमे, हम घूमे ना आए, व्यवहार बनाए है। चला हम पीछे बैठा है, अब बस आप कुछ ना कहिए, कहिए जा तो हम लोग। व्यवहारवा हो तोहर चाचा? अबे चल के तो देख हमार व्यवहार। चल झिंगन, अच्छा तो। तनको चिंता मत कर, चल। व्यवहार दिखाएंगे अब चाचा। ये लड़का, रोक के, रोक के, रोक के। हेलमेट कहाँ बा? साहब, हेलमेट ना लाए है। लाइसेंस दिखाओ। लाइसेंस घरे बा। गाड़ी कागज दिखाओ। कागजो साहब घरे बा। कुछ ना ले बाटा? ना। अब तोहर गाड़ी सीज करब। अरे साहब, तुरंत सीज करा, जब सारे एने कुछ ना ले हैं तो। वो दादा, तू तो कहता हमार व्यवहार अब छोड़वा दे तुरंते। सरऊ लोग बुलेट ले कूदत रहे, अपने जवानी में कुछ ना करे, हमार जवानी बुढ़ौती देखत रहे, अब सारे छोड़ावा हुई अपन बुलेट। साहब, तुरंत सीज करा एके। जा, अपने कोर्ट में छोड़वा ले, जा।